हम आइ गएन घरे। आइ गए बेटवा, तोरे दुनो जन का हम राह देखत हन। चेकअप करायो पतोहिया के, का बोलिस डॉक्टर, कितने महीना का बाटइ, खुशखबरी? अरे सासू अम्मा, कैसन खुशखबरी? कौनो खुशखबरी बरी नाई बाय। उ सुबहिया बताइ गए है ना कि सिर दर्द हुअत बाटे, तो सिर दर्द देखावे गए रहन। काहे दर्द हुअत है, 2 दिन से पिरात रहा। हाँ अम्मा, उ मलकिन के एसिडिटी होइ गया रहा, वही से सिर दर्द होत रहा। डॉक्टर दवाई वाई दिहे हइन, कहिन कि 2 दिन में ठीक होइ जाई। ओहो, तोहरे लोग तो हमार मने तूर दिहो। हम यही आस में लगाई बैठा है कि अब तोहरे लोग अइबो, खुशखबरी सुनइबो। का बताई, तोहरे लोग के भी लड़का बच्चा देख लेतन त बड़ा नीक रहत। अरे सासू अम्मा, कौन उमर समय बीती गई, 2-4 साल होइ गए शादी के, लड़के बच्चे नाई हुअथिन, टेंशन आनी हो। अबहीं 6-7 महीना तो भय बाटे बियाहे के, होइ जइहैं। हाँ सासू अम्मा, जेठानी जी सही कहत बाटिन, आप टेंशन ना लियो। लियो अम्मा, खाना खाओ, दवाई दर्पण खाओ और आराम करो। हाँ दुलहिन, लाओ खाई लियो। लियो अम्मा, चलो तोहरो दुनो परानी खाए पी लियो, ओकरे बाद फिर तोहरो लोग थोड़ा आराम कइ लियो, आवत हो दवाखाना से थक वक गए होबो। हाँ भौजी, चलो परसों आइत है। एक महीना बाद। हे हो। का जी, होई गा बाटे खाना, बैठो परस दी थे, खाई लियो। नहीं, हमें खाना नहीं, हमें कुछ बात करे क है तू से। का बात है, बोलो। उ जौन हमरे ललका से मिलके बोले रही कि हमार उनके शादी करेबू, तो ओकरे बारे में कुछ सोची उची? नाही जी, अबहिन तो नाही सोचन कुछ। का सोचत विचारत है देवर बबुआ, देवरानी जी, हैं? अरे भौजी, कुछ नहीं, कुछ तो नहीं, कहाँ कुछ सोचत विचारत किए बाय। देखा देवर बबुआ, अगर तोहरे दुनो परानी कहूँ घूमे में जाए के बारे में सोचत हो, तो हिचकिचाओ ना, एकदम बिंदास होई के जाओ, घूम टहरी आओ। अरे जेठानी जी, कहूँ घूमे टहरे के बारे में हमरे सब नहीं सोचा जात है। अरे का करत हो तोहरे लोग, आज खाना पानी मिली कि नाही? अरे सासू अम्मा, काहे नहीं खाना पानी मिली? हे सासू अम्मा, हम का कहते कि देवरानी का और देवर बबुआ के कहूँ घूमे टहरे खातिर भेज देवा जाए। ई भौजी भी ना अगाही मारत ही। या हमरे दुनो जने कबो बातचीत नहीं करतन, कबो बैठ के एक लगे खाना नहीं खाएन, या हमरे सबका अकेले घूमे टहरे के भेजत ही। ये बड़का दुलहिन, जहाँ मन तहाँ जाए, कौनो रुआ कछिया का नाई बाटे, घूमे टहरे, लेकिन हमें जल्दी से जल्दी खुशखबरी सुनावे। हमें भी अपने छोट बेटा पतोह के, चाहे लड़की चाहे लड़का, हमें अपन नाती पोता देखे के बाटे बस। अरे सासू अम्मा, घूमे टहरे के भेज देबू त बहुत जल्दी तुम्हें खुशखबरी मिल जाई। हाँ, ओका कहालिन हनीमून। आजकल शादी ब्याह जब हुअत है नया नया ना, तो सब हनीमून मनावे जात है, तो इनके लोग भी जइहें हनीमून मनावे, तो बहुत जल्दी खुशखबरी मिली। सही में रे बड़की दुलहिनिया? तब मने और का सासू अम्मा, भेज दो, भेज दो, जितने जल्दी हो सके ना, इनके दुनो जन के भेज दो घूमे टहरे खातिर। ए बेटवा, तब जहाँ तो इनके जाए के बाटे ना, टिकट कटाई लो, बिहान के बिहाने चला जाओ, जाओ घूम टहरी आओ, जाओ। अरे अम्मा, ई भौजी भी ना कुछ भी बोलत ही। का कुछ भी बोलत ही? ठीक तो बोलत बाटे। जा तोहरे दुनो परानी घूम टहरी आओ, ओकरे बाद फिर आओ, हमें खुशखबरी सुनाओ। हाँ, हाँ, सासू अम्मा जरूर खुशखबरी सुनइहैं। एक काम करो सासू अम्मा, आप चलो, हम आपका खाना लेके आवत है निकाल के। ठीक है दुलहिन। छोटका, खाना होई गयो तो लाओ परस दियो, अम्मा के ले जाए दे दी। जेठानी जी, आप जाओ, हम परस के ले जाए के अम्मा के दे दी थे खाना खाए के। ठीक है, चलो हमहू चली तब गैया भैंसिया के पानी उनी दे आई पिए के। अम्मा के जाओ तू अपना दे दियो खाना खाए। ठीक है। अब का होई? ई तो भौजी और अम्मा मिलके हमन के घूमे के भेजत बाटी, और यहाँ हमरे सब दूसर ही कुछ प्लान करा जात बाटे। अब का करबू? देखो जी, आप टेंशन ना लियो, कहूँ हमरे सब ना जाब घूमे टहरे, हम ही लागे जाई थे, सासू अम्मा से बात करी थे, और आपके जौन शादी करावे के बात किए ही ना, आपसे वादा किए ही, उहू के बारे में हम बात करी थे। लेकिन अम्मा से ऐसे डायरेक्ट शादी के बारे में कैसे बात करबू? हैं? अम्मा मनबे ना करिहैं। अब शादी हमार तोहरे साथे होई गवा तो वो दूसरा शादी कैसे हमार करइहैं? करइहैं, करइहैं, एकदम हंसी खुशी बैंड बाजा बारात के साथे आपके शादी होई और करइहैं धूमधाम से, टेंशन ना लियो। हम जाइत अम्मा से बात करीत है। हमार बेटा पतोह जइहैं हनीमून मनावे, तब अइहैं खुशखबरी हमें सुनइहैं। अब हमहू फिर से दादी बनबे, हमरे घर में सोहर होई, गाना होई, बजाना होई, हमरे आंगन बीच उठी सोहर। बड़ा खुशी होई, बड़ा खुशी के दिन रही। सासू अम्मा। हाँ छोटका पतोहा, ले आयो खनवा, लाओ, लाओ, खाई ले। लियो अम्मा, खाई लियो। ये पतोहा, जा तुहू खाए पी लियो, ओकरे बाद में ना अपन कपड़ा लत्ता कुल बैग वैग में धई के तैयारी कराओ, हनीमून मनावे जाए के हमरे बेटवा के साथे। सासू अम्मा हो, हमें आपसे कुछ बात करे का है। का बात करे का दुलहिन? नया साड़ी वाड़ी कपड़ा वपड़ा खरीदवावे का बाटे, तो बड़की दुलहिन के लियाइ ला, जाओ बाजारे से खरीदवाइ ला जौन तुहे लेवे का बाटे। जाओ, यहाँ का बात करे बा, का पूछे के बाटे? जा दुलहिन जाओ, जौन तुहे लेवे देवे के बा ले लियाओ। नहीं सासू अम्मा, ऐसन कोनो बात नाई बा, हमें कुछ नाई चाही। हम तो कुछ और बात करे वाली है आपसे। कुछ और बात करे का है? उ का दुलहिन, घूमे जाए से पहिले हमें खुशखबरी सुनाए वाली है का? हम दादी बने वाली है? सासू अम्मा, जौन खुशी आप हमरे में हेरत हो ना, उ खुशी हम आपके कब्बो नाई दे सकतेन। अरे दुलहिन, खुशी नाई दे सकती हो? काहे नाई दे सकती हो? जब से आई हो तब से खुशी है तो दियत हो, बस खाली पोती पोता का एक बार हमें चेहरा दिखाई दियो, देख ली, उ खुशी हमें दे दियो और हमें कुछ नाई चाहिए। उहे तो सासू अम्मा, हम आपके खुशी नाई दे सकतन, हम आपके पोती पोता का चेहरा नाई देखा सकतन, हम आपके दादी नाई बना सकतन। सासू अम्मा, हम कबो भी माँ नाई बन सकतन, माँ के सुख हमें कबो नाई मिल सकत है सासू अम्मा। ई कुल का बोलत बाटू दुलहिन? तू अंतर्यामी होई गए हो का? तू जौन कुल मालूम बाटे, तू माँ नाई बन सकती हो, हमें दादी नाई बना सकती हो, हैं? ई कुल का बकवास करत हो? सासू अम्मा, जब एक महीना पहले हम दवाखाना चेकअप करावे गए रहन, तो सिर दर्द चेकअप करावे नाई, इहे कुल चेकअप करावे गए रहन। डॉक्टर का कहना है कि हम कबो भी माँ नाई बन सकतन। अरे दुलहिन, ई कुल का कहत बाटियो? कह दे ई कुल झूठ हुआ है। अरे बाप रे बाप, ई तो अपने ऊपर इतना बड़ा कलंक लियत बाटी हमार शादी करावे के लिए कि यह बाँझ हई, इन्हें लड़का बच्चा नाई होई। सासू अम्मा, ई झूठ नाई, ई सच हुए। हम कभो भी माँ नाई बन सकतन, हम बाँझ है, ई बाँझ। हे सासू अम्मा, आप कितना सपना देखत हो कि अपने छोट बेटवा के लड़का बच्चा तू देखो, गोद में खेलाओ, तो हम ई सपना पूरा करे चाहित है। सासू अम्मा, हम चाहित है कि इनके दूसर शादी कराई दियो। अरे दुलहिन, ई का कहत बाटू? दूसर बियाह कराई दी अपने छोट बेटवा के? अरे तहार बियाह अपने छोट बेटवा के साथे कराए है, गुड्डा गुड्डी का खेल नाई हुआ शादी बियाह कि तू से छूटा वनसे, वनसे छूटा तो इनसे कराई दिए, ठीक है? आ एक डॉक्टर कहे बना तुहे लड़का बच्चा नाई हो सकत है? दुनिया में बहुत से डॉक्टर हैं, बढ़िया से बढ़िया डॉक्टर का हम पता करब, तहार इलाज कराइब। हाँ, तू टेंशन ना लियाओ। दाई कुल बोलू भर ना, दूसर बियाह शादी का है, दूसर बियाह शादी नाई होई हमरे। सासू अम्मा, चाहे जहाँ के डॉक्टर बोलवाई दियो, लेकिन हमरे में कमी बा, हम माँ नाई बन सकित है। हम नाई चाहित है कि हमरे वजह से ये बाप बने से वंचित होई जाए, बाप का सुख ना पावे। इही नाते कहत ही कि इनका शादी ब्याह कराई दियो, जानो इनहू बाप बने का सुख पाई जाए और तुहू अपने पोती पोता का देखे का पाई जाओ। अम्मा, खाए गयू खनवा? तो दवाइया ले आई, खाई लियो। अरे बड़की दुलहिनिया, दवाइया वइया क मार गोली, ई देख तोर देवरनिया का कहत बाटी। का कहती अम्मा? घूमे जाए का प्लान होई गा? कहाँ जाती ही? अरे नाई, घूमे में जाए का नाई प्लान बनावत हई, ये अपने मर्दे का दूसर शादी करावे का प्लान बनावत ही। हाँ? का? दूसर शादी? ई कुल का सुनत है देवर बाबू, देवरानी जी? जेठानी जी, जौन सुनत हो सही सुनत हो। हम कबो भी माँ नाई बन सकतन, यह नाते हम इनके दूसर शादी करावे चाहित है। देवर बबुआ, हे देवर बबुआ, ई कुल का सुनत है? देवरानी कब डॉक्टर के लगे चली गई, चेकअप कराए ली और उन्हें मालूम पड़ गया कि वो माँ नाई बन सकती है। अरे भौजी, एक महीना पहले गए नहीं रहन लइके, नहीं, तब डॉक्टर बोलिस है। हाँ जेठानी जी, डॉक्टर हमें कहे कि तोहरे ही में कमी बाटे, हम कबो भी माँ नाई बन सकतन, तो हम नाई चाहते कि हमरे वजह से ये बाप ना बने, ई नाते इनके हम दूसर शादी करावे चाहित है। और सासू अम्मा भी कितना उनके सपना बाटे कि छोट बेटवा के अपने लड़का बच्चा देख लिए, ताक लिए, खिलाई लिए, तो ई सपना हमरे वजह से अधूरा रह जाए अगर जो इनके दूसर शादी नाई हुई तो। अरे छोटका, इतने जल्दी हार मान लियो का? 2-4-10 साल होइगा तोहरे शादी के, लड़के बच्चे नाई होत हिन जौन तू अपने मर्दे के दूसर शादी करावत बाटियो। अरे अबहिन 6 महीना भय बा, सालो भर नाई भय बा, सालो भर। हाँ, जिंदगी नाई तोहार छाई लिए बाटे कि तू अब नाई महतारी बन सकती, कोनो रास्ता नाई है। बहुत से दवाई दर्पण बाटे ई दुनिया में, कुछ न कुछ कई जाई, दवाई दुआ दोनों कई जाई, होइहैं लड़के बच्चे। हाँ छोटका दुलहिन, शादी ब्याह के नाम ना लिहू आज के बाद, अपने मर्दे के दूसर करावे का है। हाँ, बड़की दुलहिन सही कहत बाटी, कोनो उमर नाई छाए बाटे, होबे करी आज नाई बिहान 2-4 साल में, 10 साल में। एकरे बाद ना घर में बात नाई चले के चाही शादी ब्याह का है। जाओ अपन अपन सदनी काम करो, जाओ। अरे सासू अम्मा, ऐसे कैसे नाई बात चली? हम कह दिए ना कि हम नाई माँ बन सकतन, जाइत है यहाँ से, डोल जाइत है। बड़ी आइ बाटी बतकही करे। अरे राम रे, बूढ़ा का वैसे बीपी हरदम हाई रहत है, कहूँ चक्कर ओक्कर खाए के गिर ना जाए, उनके बीपी अब हाई ना होइ जाए। सासू अम्मा! अब का होई हो? अम्मा तो रिसिया चली गए, तू तो कहत रहू सबे खुशी मना के शादी करिहैं। एक बार मनावे में थोड़ी ना सब ऐसे मान जाई। अरे मनावत मनावत मनिहैं, हम वादा किए ही तहार और ललका के शादी करावे के, तो वादा पूरा करब। तहार ललका तहार होई के रहिहैं। लेकिन तू इतना बड़ा कलंक अपने सिर पे ले लिहू, ई अच्छा नाई है। तुहें ई कुल नाई बोले के रहा कि हम बाँझ हई, हमें लड़का बच्चा नाई हो सकत है। ई कुल का बोल दिहू तू? हमरे नाते तू इतना बड़ा कलंक ले लिहू अपने सिर पे। सासू अम्मा और आप जौन हमरे परिवार के लिए किए हो, ओकरे आगे ई कुछ भी नाई बाटे। हमें और भी कोनो कदम उठावे के पड़ी ना, तो उहो उठाइब, लेकिन हम ई शादी करवाई के रहब ललका के और तहार। आप टेंशन ना लियो जी, हम सासू अम्मा के मनाई लेब। ठीक, हम जाइत है, भैया अगोरत हुइहैं ऑफिस जाए के लिए। ठीक है, हमें कुछ भी काहे न करे के पड़े, लेकिन ई शादी अब हम कराई के रहब तो कराई के रहब। 10 दिन बाद। बड़की, ए बड़की, तनी एक कप चाय ले आ तो। हाँ अम्मा, लाइत है। ले अम्मा, ले आइन चाहवा, ले पी लियो। ला दुलहिन। सासू अम्मा। हाँ दुलहिन, का भय? सासू अम्मा, जौन हम कहे रहन ओकरे बारे में कुछ सोचियो? देखो दुलहिन, तुसे एक दाई नहीं हजार दाई कहे है कि दूसर बियाह हम अपने बेटवा का नाई कराइब तो नाई कराइब, चाहे भले तोहरे जिंदगी भर चाहे लड़का बच्चा हुए या ना हुए। सासू अम्मा, ऐसे ना करो, पाप का घड़ा हमरे ऊपर ना बांधो। हमरे वजह से वे बाप बने से वंचित होइ जइहें, ये अपने आप का हम कब्बो माफ नहीं कर पाइब। सासू अम्मा, आप नहीं चाहते कि आपके छोट बेटवा के भी लड़के बच्चे हुए, उन्हें सब पापा पापा कहि के बोलावे, तोरे घर आंगन में किलकारी बाजे, घर आंगन में सोहर हुए, नाच कूद हुए। हाँ सासू अम्मा, तू अपने बेटवा के खुशी के लिए नहीं कह सकती हूँ? अरे छोटका दुलहिन, हमहू चाहित है कि हमरे बेटवा के लड़के बच्चे हुए, उहो बाप का सुख पावे, लेकिन ऐसे कैसे हम दूसर बियाह कराई दी, हैं? मने तोहरो कोनो इच्छा बाटे, तोहरो कोनो सपना बाटे कि नाई बाटे, हैं? तोहरे रहत हम दूसर शादी अपने बेटवा कराई दी, ता सौतन ले आई? सासू अम्मा, हमें कोनो फर्क नाई पड़त है। अगर शादी उनका नाई करेबू ना, तब हमें फर्क पड़ी, हम खुश नाई रहबे। लेकिन अगर उनके शादी कराई देबू तो हम बहुत खुश रहबे। हमें जब कोनो फर्क नाई पड़त है कि हमरे सौतन आई, तो आप लोग इतना टेंशन ना लियो। अम्मा हो, जब अपने मर्दे के शादी करे पे लपटियाई गए बाटी, जब इन्हें कोनो नाई फर्क पड़त बाटे, तो अपने लोग के काहे फर्क पड़े, हैं? और एक हिसाब से सोचो तो सहिए बाटे, देवर बबुआ इनके नाते बाप ना बन पइहैं। अगर दूसर बियाह होइ जाई तो बाप बने के कम से कम सुख तो पाई जइहैं। बुढ़ापा के सहारा तो केउ होइ जाई उनके, हैं? लड़के बच्चे नाई रहिहैं तो के बुढ़ापा के सहारा बनी? हाँ सासू अम्मा, जेठानी जी भी तो सही कहत बाटी। अगर लड़के बच्चे उनके नाई रहिहैं तो बुढ़ापा के सहारा के बनी उनके, बताओ के बनी? मान जाओ सासू अम्मा, मान जाओ। अरे दुलहिनिए, अगर हम मानो जाई अपने बेटवा का दूसर बियाह करावे खातिर, तो के करी हमरे बेटवा से बियाह, हैं? शादीशुदा लड़का से के बियाह करी? कौन महतारी बाप अपने बिटिया का बियाह करिहैं दोहला लड़का से? सासू अम्मा, ओकर टेंशन ना लियो, शादी करावे के हमार जिम्मेदारी बाटे। हमरे नजर में एक लड़की ही, हमार सहेली हुआ सहेली, अगर हम कहब ना तो उ तुरंत मान जाई ई शादी के लिए। अच्छा ठीक है, तब बोलवाई लो उनके महतारी बाप का लड़की का भी, हम देख ताक लिए, अगर उ लड़की मान जात बाटी तो हम राजी है, लेकिन छोटका दुलहिन, हम तोहरे वजह से ही दूसर बियाह करावत है अपने बेटवा के, नहीं तो हमार मन अबहिन भी नहीं बाटे। Thank you सासू अम्मा, thank you, thank you इनके दूसर बियाह करावे के लिए। हम अब्बे जाई थे, फोन कइके बोली थे कि बिहान के बिहाने आओ सब है, हमार घर दुआर और मेरे परिवार से मिल लियो और लड़की के भी यहीं पे बोलवाए ली थे। ठीक है दुलहिन, जाई थे, हम फोन कइके बताए दी थे। बाप रे बाप, कौने माटी के ये मेहरारू बनी है दादा। कौने मर्दे अगर पराई मेहरारू के तनी भर ताक लियथिन, हैं, बतुआए लियथिन, तो मेहरारू के करेजा बरत है कि कैसे बोली, कैसे बतुआनिन, कैसे ताकिन। आ ये कौने माटी के बनी है दादा, अपने मर्दे का दूसर बियाह करावे में केतना खुश हुअत बाटी, जैसे लागत बाटे जन्नत पाई गई, इतना खुश होई गई। दूसरे दिन। देखा बहिन जी, हम राजी है तोहरे शादीशुदा बेटवा के साथे अपने बिटिया के शादी करे के लिए, लेकिन हमार कुछ शर्त बाटे। अगर हमार शर्त मान लेबू तो हंसी खुशी से हम अपने बिटिया के शादी कराई दे तोहरे बेटवा के साथ। अरे मैया, ई अम्मा। नाई, हमरे मर्द भी नाई बाटे कि हमरे बिटिया का अगर कोनो तकलीफ होई तो हमरे बिटिया के संभाल लिहे, ना हमरे कोनो बेटवा बाटे। हमरे बस ये खाली बिटिया ही, हम महतारी धिया खाली हई। अगर हमरे बिटिया के आज नहीं बिहान कोनो दुख तकलीफ होई या तोहरे लोग घर से निकाल दियो, तो के हमरे बिटिया का संभारी? यही नाते बहुत सोच समझ के बहिन जी हम फैसला लिए हई कि तोहरे जितना घर बाटे, जितना खेत बारी बाटे, ओकर आधा हिस्सा हमरे बिटिया के नावे लिख दियब, तब हम अपने बिटिया के शादी कराई दियब। हाँ? काउ कहत बाटिउ बहिन जी? जितना घर दुआर खेत बारी बाटे, ओकर कुल आधा हिस्सा तोहरे बिटिया के नावे लिखाई देई? हाँ बहिन जी, कल का हमरे बिटिया का सताओ, ओका घर से निकालो, तो हमार बिटिया कहाँ जाई? यही नाते हम कहत हई कि जितना प्रॉपर्टी बा, ओकर आधा आधा हिस्सा हमरे बिटिया का कुल नावे करो, तब हम राजी हुअब। अरे बाप रे बाप, मोटका के कुल किए धरे पे पानी फिर गए। अब अम्मा नाई मानी, नाई मानी, ई शादी कबो नाई हो सकत है अब। देखो बहिन जी, हमरे दुई बेटवे हइन, तो हमरे दुनो बेटवन के बराबर हिस्सा मिले के चाही ना। तो जितना हमरे छोटका बेटवा के हिस्से में आई, उही में हम तोहरे बिटिया के नावे लिख दियब जर जमीन खेत बारी। चलो ठीक है, मंजूर है हमें, लेकिन शादी के पहिले हमरे बिटिया के नावे होइ जाए के चाही, तब शादी होई। हाँ ठीक है, होइ जाई। हाँ चलो, सब कुछ ठीक होइ गए। अब हमार ललका के हमसे शादी होइ जाई। हाँ बहिन जी, दूसरा शर्त ई है कि तोहरे जौन छोटे बेटवा के पहली मेहरारू हई, उ शादी हुए के 10 दिन पहिले ही घर छोड़ के चली जाए। हमरे बिटिया के आवे से पहिले ना वो यहाँ घर में नाई रहे के चाही। तो का कहत बाटी बहिन जी? हमार पतोहिया घर छोड़ के चली जाए तोहरे बिटिया के आवे से पहिले? नहीं, ई नहीं हो सकत है, ई शर्त हम नहीं मानब। सासू अम्मा, हमें मंजूर है, हम शादी हुए के पहिले ही घर छोड़ के चली जाबे। कौनो भी महतारी ई नाई चाही कि ओकर बिटिया ओकरे सौतन के साथ में रहे, तो उनके सोच भी और उनके कहना भी सही बाटे। हम चली जाबे शादी हुए से पहिले। अरे दुलहिन, ई का कहत बाटिउ, हैं? पगलान अगलानी हो का? हाँ, हम तुहे नाई जाए देब ई घर से। चाहे शादी हुए हमरे बेटवा के दूसर और चाहे ना हुए, हम नाई जाए देब तो नाई जाए देब तुहे ई घर से। हाँ देवरानी जी, ई शर्त नाई माने के जरूरी बाटे। अरे ए बेटवा दहिजरा के पुतवा, ते का खड़ा बाटे मुँह में दही जमाई के? बोल नाई पावत बाटे कि ई शर्त हमें नाई मंजूर बाटे, हैं? ते का चाहत है कि चली जाए हमार पतोहिया घर छोड़ के? हमें त ऐसा लागत बा, ते ही चाहत है कि हमार दूसर बियाह हुए। अरे नाई सासू अम्मा, ये नाई चाहतिन कि इनके दूसर बियाह हुए, उ तो हम ही करावत है ना, तो हमें मंजूर बा ना सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, हम आपसे मिलब जुलब करब, आप हमार टेंशन ना लियो, इनके शादी करावे के लिए ई शर्त मान जाओ। लेकिन कहाँ जाबू तू मोटका? ए जी, हमार टेंशन ना लियो। सासू अम्मा, गुस्सा थूक दियो, मान जाओ सासू अम्मा, मान जाओ। हमार देवरानी जी बहुत जिद्दी ही, आपन जिद मनवाई के रहिहैं। मान जाओ सासू अम्मा, मान जाओ। ठीक है, मंजूर बाटे, लेकिन जब चाही तब हमार पतोह हमरे घर में आई के 10 दिन, 5 दिन, महीना दिन रह सकत ही। हमेशा के लिए हम अपने पतोह का घर से नाहीं निकाल सकते हैं। 10 दिन, 1 महीना नाहीं रह सकती। तू ज्यादा मोहात हो तो 1 घंटा, 2 घंटा, बहुत होइगा तो 4 घंटा, ऐसे ज्यादा घर में नाहीं रहे दियो बाय। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हमरे सबके मिले मिलावे के रही तो हम घरहू नाहीं आइब, हम बाहरे बोलाई के सासू अम्मा से मिल लेब, आप टेंशन ना लियो। ठीक है, तो शादी के तैयारी कराओ, आज के 15वें दिन के बाद बिटिया के अपने हम दुलहिन बनाई के तोहरे घर के पतोह बनाई दिया बाय, तो हमरे सब चली था। चलो बिटिया। चलो छोटका दुलहिन, खुश भइउ अपने मर्दे के दूसर बियाह तय तमाम कराई के, हैं? अब 15 दिन बाद बाटे तोहरे मर्दे के शादी। हाँ सासू अम्मा, बहुत खुश है। चल ले बड़की दुलहिनिया, तैयारी यारी करब शादी बियाह का, चल। हाँ अम्मा, चला। ए जी, अब अपना का खड़ा बाटे? जाओ, शेरवानी उरवानी खरीद के लेके आओ, जूता उता, टोपी उपी कुल खरीद के लेके आओ। दुल्हवा बन के जाबो ना अपने ललका के आने। पता नहीं काहे हमें अब अच्छा नहीं लागत बा ई कुल कई के। हमें ऐसे लागत है कि हम तोहरे साथे गलत करत हई। तू खुश है ई शादी से? अरे, अब शादी के दिन ठिकाना पड़ गए, तहार ललका तहार होए वाली है, यही से तहार जियरा घबरात है कि पता नहीं होए पइहे कि नहीं होए पइहे, यही नाते और कोनो बात नहीं है, टेंशन ना लियो, हम बहुत खुश है ई शादी से। जाओ, जाओ अब बाजारे शॉपिंग वॉपिंग करो, शादी के तैयारी करो, जाओ। ठीक है। अब हम कैसे बताई कि हमें कितना तकलीफ हुअत बाटे, कितना दुख हुअत बाटे। हम नाहीं चाहत रहन तुम्हें छोड़े का, लेकिन हम तोहरे खुशी के लिए ई कुल करे के लिए तैयार है। हम बहुत दूर चली जाबे तू से और तोहरे ललका से। एक हफ्ता बाद। मामी सास और बुआ सास, देखो दुलहिनिया करती पाँच साड़ी आए बाटे डलवा पे जाए खाती। देखो नीक है कलर वलर और डिजाइनिया डिजाइनिया। हाँ दुलहिन, बड़ा सुंदर सुंदर साड़ी बाटे, कलरवा कुल बड़ा नीक है, डिजाइन डिजाइन कुल ठीक ठाक बा, बहुत सुंदर है साड़ी, पाँच ठो बाटे, ठीक है। ए दीदी, भौजी, वह जन देखो अगवा जौन दुलहिनिया के लगा बाटे, जब ये हम कुल कई के रखा बा, कुल सिंगार पटार के सामान होए, तो देखो ताको वहाँ कोनो चीज के कमी लागत है, हैं? कुल चीज हम अपने जान से रख दिए है खरीद के। बुआ मामी, इही ओरियन देखो, इहे बाटे, इहे कुल कहत ही अम्मा देखे के, तो देख लिया। भौजी हो, कुल ठीक बाटे, कौनो चीज के कमी नाई बाय। कुल अपने हिसाब से जौन किए हो, बहुत अच्छा किए है। दीदी, डोलवा चढ़ावे के लिए इहे जेवरा पतिया बनवाई दिए है। हार बाटे, ब्रासलेट, अंगूठी, और झाला बाटे, एक ठो पाउजिया बाटे चानी के, ओका भी चढ़ाई देबे। तो ठीक बा ना दीदी? भौजी, तुहू देखो, ठीक बा? हाँ ननद रानी, ठीक तो बाटे, और का चाही? इतना महंगाई में इतना कम चढ़ावत बाटू डाले पे। हाँ भौजी, ठीक है। बुआ सास, मामी सास और नात रिश्तेदार सब आई गए बाटे। शादी के जोरों शोरों से तैयारी होत है। हमसे अभी कुल नाई देखी जाई। वैसे भी ललका के अम्मा केहरी दाल शादी के 10 दिन पहले ई घर छोड़ के जाए के, तो हम चली जाए थे। हमसे देख भी नहीं जाए और हम यहाँ पे रह भी नहीं सकते। हमारे यहाँ से जाब सबके लिए भलाई रही। अब हम यहाँ पे नहीं रह सकते। ए बड़की दुल्हनिया, हम काव कहत हई कि छोटकी दुल्हनिया का बोलाई ले, उहो देख ताक लिए। अकेले बेचारी घर में घुटत हुई, अपने कमरा में हुई, तो चार मनई में रही तो कभी अच्छा लागी। बुआ हैं और मामी तहार हैं, सबसे बोली बतुआई तो अच्छा लागी। तो बोला ला, उहो कुल देख लिए और सबसे मिली जुली तो नीक लागी। जा। ठीक है सासू अम्मा, जाई था। रानी जी के हम लेके आई था बहिने, बोलाई के। माने के पड़ी भौजी तोहरे ई छोटकी पतोहिया के, बड़ी हिम्मत वाली बाटी। पता अपने मर्दे के शादी दूसर करवावत बाटी कि घर के वारिस दे पावे, हैं बापे का सुख तोहार बेटवा पाई जाए। कितनी अच्छी, कितनी सोच ओकर अच्छा बाटे, कितना तोहरे सबके बारे में सोचत ही, कितना मानत मोहात ही, कितना अच्छा परिवार मिला रहे, लेकिन तिनी भर खातिर भगवान बिगाड़ दिहिन। हाँ दीदी, इतना माने मोहाए और इतना घर के बारे में सोचे वाली आजकल कहाँ पतुआ मिलत हिन? जौन पतुआ मिलत ही, बस अपने ही बारे में सोचत ही, लेकिन ई परिवार के सुख शांति केम्हा बाटे, ऊ तहार ऊ पतुआ हेरत बाटी। हाँ, तहार केम्हा सुख बाटे, तोहरे बेटवा के में केतना कहाँ सुख बाटे, ऊ कुल सोच के ना अपने मर्दे का दूसर बियाह करावत ही कि अगर दूसर बियाह कराई दे तो लड़के बच्चे का सुख पाई जइहैं। हाँ दीदी भौजी, सही कहत बाटी, नसीब एक तो तेज रहबे किहन जौन ऐसन पतोह पाए रहन, लेकिन तनी भर खातिर भगवान कुल हमार बिगाड़ दिहिन। आज कौनो का न कोता लड़का बच्चा अगर दे दिए होतिन तो दूसर बियाह करे का का जरूरत रहा हमें। चलो भौजी जाए दे, अब जौन हुआ था तौन अच्छे के लिए हुआ था, अब का करबू। अरे, ई तो हमार सखी हुए, जौन एक दूसरे से अपन सुख दुख बांटी थे। आज हमार सखी हमें का फोन किए ही कि हमार ऐसन सखी बाटी, जौन आज तक कभो भी कौनो बात छुपा ना है, न एकर हमसे, न हमार एसे। फोन किहे भी, लाओ देखी का बतुआए चाहत ही, का कहे चाहत ही। हाँ, हेलो सखी, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है? हमार ठीक है, आपन सुनाओ।